पाकिस्तान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। हमें जाए दे, हम नहीं, नहीं, जाए दी। हम अपने भाई बड़ा नहीं ले आए ना। नहीं, हमें जाए दे। नहीं, हमारा ना मार। जाए दिन कहा थे, पापा जी घर लौट के ना आए। हम बॉर्डर पे सब आतंकवादी के बिना खत्म के हम आए ना। हम अपने भाई बदला ले, हमार भाई नहीं, नहीं, हमार भाई आतंकवादी ना रे बाबू, हम जाते हैं। माई, हमार भाई आतंकवादी ना रे। हम धरती माता का रक्षा करा, ओकरे बाद इनके सब बिना सर्वनाश के आए ना, हम सब आतंकवादी खत्म कर दे तब आई माई। जाते, ठीक है। ए बहिनी, सोनी हो, आए लावा पानी वानी अपने भैया के दे दा, पीऊ लेन जाए बॉर्डर पे। का बात मम्मी? आए लाओ पानी वानी ले आवा, दे दे, पी लेन जाए बॉर्डर बहिनी। आई जातन का? हाँ, जात है। का बताई, खाना दाना पता न बनाए हैं कि ना बनाए हैं। माई दहिया बैठ घरे का जाने का करत हैं कि हमार बटालियन फोन करत है ना, हमका देर होत बा, जाए के बाटे बॉर्डर पे। चलिए देखी। ओ हइयो दारू हरदम निकरा रही है, का नी कहाँ दारू गांजा पी के आपन लोंड भा हैं। जब जब हमार लड़का जात है, तब तब निकरा रहत है। पढ़ाई लिखाई के अइसन हम कई दी है लड़के बच्चा के अपने, ए हइयवा दारू हरदम का नी कहाँ उड़ा रहत है इनके। उनके हरदम नशा छाए रहत है, टहरत रहत है हरदम। ए भगवती लूटू, अरे बहिनी, कहाँ गऊ हो? का हो, कस बड़ी गुमसुम में बैठी हो? अरे भाई के लौटा है, पी खाए गई दारू। हैं? हमार लड़का कब से तैयार बाटे, आ तू भाई के लौटा है? लड़कियों तैयार होई है? हाँ। कहाँ जात बॉर्डर पे? और कहाँ जाता है? अरे का मरे जी, जात है इन्होंने नशा इतना गोला बम दारू चलत बाटे। अरे हइयो धरी है, आसु बोलबा तू। अच्छा, लड़कियों तैयार हो तो चले निकाला कि आज बढ़िया दिन है, शुभ बढ़िया बाटे। आवा। लड़कियों के। ए बहिनी, आवा पनिया लेके हो। आवा भैया, जात आइन, चला जाए अपन भले भले से जाए। का माई, खाना पीना बन गया बा? हाँ भैया, बनाए बा। अच्छा, ये बताओ, जब जब हम जाइत है, तब तब तोरे सब रेना मचाए रहत जात है, हरदम झगड़ा के रहत जात है। तमार रेना करत है, यही देखत है, लौटा है ना भाई। हम जात है ड्यूटी पे, बॉर्डर पे, हमार बटालियन हमार इंतजार करत हन, कब बस फोन आवत बाटे। तो अब तोहरे सब यहाँ रेना मचाए हत गया। आ देखत त हा भाई लौटा है। अरे तो पी खाए के। लाई तू कुछ दा, पानी उनी पियावत, निकरे, शुभ बढ़िया दिन है और सब बैठे हैं बसे पे। ले आओ बहिनी, पानी वानी पी ले जाए। और आराम से आए बेटवा, बॉर्डर पे बहुत गोला वोला चलत बा, और आराम से हिसाब से रहे अपने। अरे चलत बा, कौनो दिक्कत ना है। हाँ, ना का कोई इधर उधर हो जाए। अरे। बहुत हिसाब से जंगले में रहा। देश को रक्षा करे तो जाता है न। अरे ठीक बात है, लेकिन हिसाब से जाए रहा है। तो हरदम अशुभ बोलत था, कहानी के कैसन मनई है या ये अपना माई लड़के हैं बच्चा घरे। के। भारत माता उन्हों सबसे बड़ी माई हैं, हम देश का रक्षा करे बिना जाते ही है। नाहीं बेटो, बहुत सही बा। बाकी हमने देख लेब जौन होए, और तू अपन ड्यूटी जा। ला बिटिया। ला भैया, पानी दे। बेटवा, पानी पिए शुभ शुभ। लाओ, हम पियाई दे पनिया। हमार भैया ना, हम पियाई दे। ला बिटी, पियाई दे, हमार बेटवा है नहीं भाई। हम पियाई, हमार भैया है। अरे, दोनों जने पिया लो, चला। चला, दोनों जने पिया दे, चला। चला। अच्छा, चलो हम बेटवा। जात है तब, हैं? जा भैया। आराम से जाया। ठीक। अम्मी, हम चलते हैं। जा भैया, भले से रहा। भले भले रे यार। भैया जाते हैं। हाँ। अरे भैया जाते हैं, सही से रहा। हाँ, सही से रहा। चला ठीक बा, तुमका हम बहुत मानित है, लेकिन एक आध बात रिसिया जात। हाँ भैया, सही से रहा अपन। हम सही से रहबे, हैं? तू ध्यान दे अपन। वीडियो कॉल में बॉर्डर पे। हाँ, ठीक बा। जा बेटवा, ठीक बा, चला। दिखाई देबा। जा, आराम से निकलो। का सरवा कुछ समझ में ना आवता। हमरे जुग्गी में कब आदमी नहीं दिखात हन। हमार नौजवान कहाँ गए सब? हमारे सिपाही किधर गए? दिख नहीं रहा है। सरवा का बतावा हमरे। अरे बाप। बप्पा रे बप्पा, हमार सिपाहियो घायल कुल होइ गए हैं। अरे ये नौजवान हमार किधर गए सिपाही लोग, सरवा समझ में ना आवता। वहाँ हेडक्वार्टर से फोन आवा, सरवा का बताई हम। का बताई, हमार जौन बाटे फोन आ गया मस्जिद से, हम चला गए मस्जिद पे। हमार हुआँ भाई रहा, हुआँ दंगा फसाद होइ रहा, तो हुआँ चला गए। चलिए देखी बटालियन हमार कहाँ गए। चलिए देखी बटालियन कहाँ बाटे, कौन डेरा में, कौन झुग्गी में। अच्छा, वह झुग्गी में रहन। हाँ, वह झुग्गी में चली। जय हिंद सर। ये बताओ, हम कब से फोन कर रहे हैं और तुम थे कहाँ? अरे सर जी, फोन आइ रहा मस्जिद पे, मस्जिद पे दंगा फसाद होइ रहा। हमार वहीं भाई रहने के, उन्हें बचाव के चक्कर में हम मस्जिद चला गए। पहली बात, तुम बहुत बड़े देशद्रोही हो। ये बताओ, बॉर्डर पर लड़ने के लिए तुमको बुलाया है, कोई यहाँ मस्जिद लड़ने के लिए, हैं? बताओ, बहुत बड़े गद्दार आदमी हो। हम तुम्हारे जैसे आज तक गद्दार तक आदमी देखा नहीं। अरे सर जी, हमार भाई हुआँ रहा, बचाव के चक्कर में हम गए हुआँ। अरे तुम भाई देखोगे और सब देखोगे, वहाँ जब पूरे सारे जवान वहाँ पे हैं, वहाँ पे लड़ रहे हैं, हैं? कैसे काम चली? अब जौन है कि हम तोका बॉर्डर पे जौन है कि वहाँ लड़ाई हल्ला झगड़ा सब चीज हो रहा है और तू अपन नात रिश्तेदार जोगवत है, हम तोहार मार्शल करत हई। अरे ये देशद्रोही आज तक हम देखे ना है। भारत माता देखे बचावे के, बॉर्डर तक लड़ाई हमको करना है। हेलो। हमका देशद्रोही साबित कइ देहेन। हम भाई के चक्कर में काउ गए, बचावे के चक्कर में काउ गए, हमका देशद्रोही साबित कइ देहेन मेजर साहब। का बताए, हमरे कुछ समझ में ना आवत बाटे। घरे से हमरे फोनो आवत बाटे, देखी का बात है। हेलो। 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 हाँ भाई, नमस्ते। नमस्ते। हेलो। हाँ। और ठीक है? हाँ, ठीक बाटी। खाना ना खाए? हाँ? ना, खाना वाना भाई ना खाए है। ये बहुत उदास है। वैसे उदास ना बाटी, ठीक है। माई, हम जौन बाटे देश के गद्दार ना है, हैं? और हमका इहे जौन बाटे सब गद्दार साबित कइ दीन हैं। और बस वही टेंशन है, हमारे पूरे टीम वाले, मेजर साहब सब मिलके हमका गद्दार साबित कइ दीन हैं। और अब सब न समझें, हम तो भारत माता के रक्षा करे के लिए आए रहे, लेकिन पूरा बटालियन मिलके, हाँ, पूरा बटालियन मिलके हमका गद्दार साबित करता है। अरे, अरे भैया, भैया। अरे, बड़े भाई के बच्चा, अरे, अरे भैया के बचावा। अरे हे बुढ़वा है, ये धराई तो ये अरे का बताई, हम तो कहते रहे जिन जे, लेकिन अब तो परेशान कर दिए रे। का होई गया? ये बुढ़वा सराप दिए थे, ये हमरे लड़का कैसन भाई। अरे माई हो। का बा बाबू? का बा? अरे बेटवा, बेटवा के तो गोली लाग गई। बॉर्डर लड़ाई छिड़ी रही, बॉर्डर पे? बॉर्डर पे लड़ाई छिड़ी गई बेटवा। हाँ। अब यही, अब कहूँ जिद्दियान है, जाए ताई, लेकिन तो का जाए बॉर्डर पे। अरे अब हम ना, अब ना जाए दे ना रोज, ना ही माता ही, हम जात ही, बिना हम सत्यानाश कर दे, केहू माना ना। भाई, तो को जाए के नहीं बा, भाई। हमार भाई अब, हमार भाई चला जाओ। हम बाबू मानन ना मानो बेटवा। ना, अपने भाई बदल लाइक रहा। हम कुल आतंकवादी सत्यानाश कर दे। ठीक है बेटवा, चला। हम जात ही बाबू। चला बेटवा, तैयारी करा तू। हाँ हो। बेटा, वो इहो क्या बा? नाहीं भाई, जाए वो ना दा, देखा था कई एक अपने दुई आँख रहे, एक आँख तो चली गई। अब इहो जिद्दी यार मत का गई है। अब का करी हम, हरकत तो है। अच्छा, ओकर रोका तो, महतारी कहा माना दिन बेटवा। और का, अम्मी रोका भैया। आवा जा भाई। हाँ भाई, भैया, तब रोकी देखी का कहा। जात है बाबू। जात है बेटवा? हाँ, जात है। चला। नहीं भैया, जहाज जाए। नहीं, नहीं, माई। हम जाए दे। नहीं भैया, जाए दे। हम अपने भाई बड़ा नहीं ले आए ना। नहीं, हम जाए। नहीं। हमारा ना माई। जा जिन कहा थे, पापा जी घर लौट के ना आए हैं। हम बॉर्डर पे सब आतंकवादी के बिना खत्म के हम आए हैं। हम अपने भाई बदला लेब, हमार भाई नहीं, बहुत नहीं, हमार भाई आतंकवादी ना रे बाबू, हम जाते हैं, जाते हैं। माई, हमार भाई आतंकवादी ना रे, हम धरती माता का रक्षा करा, ओकरे बाद उनके सब बिना सर्वनाश के आए ना, हम सब आतंकवादी खत्म कर दे तब आए माई, जाते, ठीक है। हमारी बटालियन पहुंच गई है। अब की 15 अगस्त का झंडा हम लहराएंगे। भाई तिवारी। हाँ। वो यार मेजर अपने सबका कब्बे से बैठाए के चला गया है ना। हाँ। और हिंदुस्तान के बारे में कुछ सोच जात रहा। हाँ, हाँ। अगर वो होते तो कुछ सोचा जात उस बारे में। चला ठीक, वो ना सोचत है, दिमाग हम लगाई। लगावा, है ना? दिमाग ऐसन लगावई, जौन बा ना, हाँ। अब की जब से पहुँचे, हाँ। हिंदुस्तान के झंडा तुरंत उखाड़ के फेंक दे। फेंक दे। और अपन झंडा तुरंत वहाँ लगा देगा। लेकिन एक बात यह हुआ, हाँ। हिंदुस्तान वाले बहुत तेज परत है। हाँ, तेज परत है, बहुत चालाकी से करे जौने बॉर्डर पर लड़ाइया होत है ना, और लड़ाइया होए पहले हमार गाड़िए फाट गया थे। हैं? हमरे डर लागत है। तो कैसे लड़बा किया बा? ठीक है, बता। जब गाड़ी फाड़ गई तो? अरे राजू, हम कहा, जब तक ना लड़ाई हो ना, तब तक खूब मजा आवत है। हाँ। और जब सुन लेत लड़ाई हो ना, हाँ। सही गाड़ी चौक ले लिया। चौक ले लिया। ये हमारा सबसे पछोए रही था। हाँ। हाँ, देख हमारा, हमारा था। हमारा। हाँ। तो दिमाग लगा दी नहीं। बहुत बढ़िया। हम पाछे रहब, बहुत बढ़िया। लेकिन झंडा उखाड़ के तू ही फेंके बा। ठीक, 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 हाँ। ठीक। काहे से हम डराई, तू डराता ना। हाँ। हाँ, ठीक बा। बस, चला। अब है मेजर आवत हन, मेजर साहब, मेजर साहब आ गए। आ गए। का बटालियन लोग? अरे साहब, हमें सबका यह कब्बे से बैठा के कहाँ चला गया? कहाँ चला गया? अरे तो चला, आज झंडवा उखाड़ी, झंडा अपन लहराई 15 अगस्त के। अच्छा, 15 अगस्त कई तारीख आवत है? 15 अगस्त। हाँ। चला ठीक बात है। कुछ सोचे है कैसे काव करे के बा? सोचे तो है, सोचे ई है, अब की 15 अगस्त के झंडा पाकिस्तान का लहरे के चाही। और का? हाँ। बस। हिंदुस्तान मुर्दाबाद रहे है, रहा, रहेगा। गा। हिंदुस्तान मुर्दाबाद। चलो, रुबीना बानो कहाँ है? रुबीना बानो तो जंगलों में बैठा के आए रहे हैं। चलिए देखी के जान वहीं हुआ। चलो, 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 हाँ, चलो, उसको देखो, उसको देखो, उसको लेके चलो साथ। हाँ। चलो, चलो, चलो। चलो। तोसे बड़का मेजर बना है, तोसे अपने आप के का समझत है? चाहे तो हम पाकिस्तान बना सके, चाहे बिगाड़ सके थे। तो बॉर्डर पार करावा ना, तो वो का करे भेजे है? ठीक बा, हम बॉर्डर पार कराए निकले हिंदुस्तान, चाहे बनाए देब, चाहे बिगाड़ देब। चला तू हिंदुस्तान बिगाड़ा ठीक बा, लेकिन हमार बॉर्डर पार करावा। अपने से का अपने आप औकात के समझत है, अपन औकात हम दिखाई देब, चला। चला। जय हिंद सर। जय हिंद। सर, मैं अपने भाई का छोटा भाई, जो मेरा भाई गद्दार साबित हुआ था। अच्छा, अच्छा। उसका भाई। अरे वाह जी। जी सर। चलो, काम करो, 15 अगस्त आने वाला है। जी सर। और हमको बॉर्डर चलना है। Yes sir. और अपने बॉर्डर को रक्षा करना है। Yes sir. ठीक है? और चलो जल्द से जल्द। Yes sir. और हेडक्वार्टर से फोन आया था। Yes sir. नहाए ले, घरे नहाए, नहाए। सब पहुंचे हैं टीम पर। Yes sir. और तुम ही चुप कर दे, मतलब लड़का है, उनका वो भाई है। Yes sir. कैसे कैसे क्या है, पता नहीं, बताया था उन्होंने। सर, मेरा भाई गद्दार था वास्तव में। अरे, बाद में पता चला गद्दार नहीं है। जी सर। उन्होंने थोड़ा गलती कर दिया, जैसे भाई, अब हमको भी तो मेन ऑटो, मतलब मेन हेडक्वार्टर से जी सर, जी सर। फोन आता है। ठीक है सर, चलें, ओकरे बाद हम सब बॉर्डर रक्षा करब, एक पाकिस्तान घुसन देब और पाकिस्तानी के हम बदला लेब, जैसे पाकिस्तान हमरे भाई के ऊपर कलंक लगाया बा, हम कलंक मिटा के रहब। एकदम। उनका हम नाश कर देब। चलें। बटालियो। हाँ। चलो, रुबीना बानो कहाँ गई? मेजर, तोसे जानते हैं, हिंदुस्तान वाले बॉर्डर एकदम तैयार हैं लड़ाई करने के लिए। तुमको मैं बोला था क्या, चलो तुम देखो वहाँ का करो, कम से कम झंडा हम लोग लगाएं। हाँ, चले झंडा लगाने के लिए, उनके लोग बॉर्डर एकदम तैयार हैं लड़ाई करने के लिए। हाँ, तो तुम जाओ ना, उधर उधर मिलके हटाओ। तुम क्यों जासूस बना तुमको? तुमको जासूस बनाया है किस लिए? बतावे आए हैं, बॉर्डर देखे तो वही तो सबके बतावे। चलो बटालियो, चलो। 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 बॉर्डर आ गया। बॉर्डर, बॉर्डर आ गया। यार, 1, 2, 5, 7, 8, 9, 12, 15, 20, बड़ा ढेर सैनिक है। बहुत है। कैसे होगा? हे, रुको, रुको, रुको। कहाँ गए वो? क्या बात है? काम करो, तुम जाओ, देख के आओ, जाओ बॉर्डर पे, देख के आओ बॉर्डर पे। ठीक है, जाके जाओ, देख के आओ, हम लोग यहाँ हैं, देख के आओ बॉर्डर पे। वहीं रह, जाके देख के आए। देख के आए, बता। हाँ सर जी। बॉर्डर पे चलत है लड़ाई। हाँ सर जी। अच्छे अच्छे गांड फाड़ी जाते हैं, है ना? और सारे उतना हरामी है, सारे गँड़िया में गोली मारत है। लेकिन साहब कमजोर ना है। कबो गए है बॉर्डर पे? पहली बार आए, टीवी में बहुत देखे टीवी में। टीवी में और में ना हकीकत बहुत अंतर होते लाला। का जान ला, चल बा, चल बॉर्डर मरिए गोली, तुम बचा के रहे। ला दे ऑर्डर, तुम ले वहीं का कुल अकेले। ठीक है। जय हिंद सर। जय हिंद, जय हिंद। ए सर जी, ये रही जौन हमार तो जासूस तो कह रही है, पाकिस्तान बताए रही। कहूँ घपला तो न करे? घपला का समझ ले क्या धीरे? अच्छा, तू बात कही जाओ, बात कही जाओ। का बात बा मैडम? कौनो चाल तो ना करता हो कि यार सुली वारो जाई बात दे? नहीं सर, हम कौनो चाल ना करते, जौन है उनके लोग झंडा का दिन हम लहराए के देखाए, लेकिन हम सोचत है आप ही सब झंडा लहराए के दिखाओ। इतना पाकिस्तान के दम ना है ना कि हिंदुस्तान के बॉर्डर झंडा अपन लटकाए दे। वो हमरे टुकड़ा पलत बा। चलो ठीक है, हम आज से तोहरी ओर है, तोहार साथ जरूर देब, लेकिन ओहार हम साथ ना देब। ठीक बा, हमार हिंदुस्तान आपन है। नामवा का है? रुबीना? हाँ, हमार नाम रुबीना है। ठीक है मैडम जी, आप जाएं, रही बाहर, लेकिन ये अच्छो पोल यार, अगर बाहर गए तो सीधे गोली मारो। नहीं सर, हम यहाँ के पोल उधर ना देबे, ओहर पोल भला लेके आप सबसे कहा। ठीक है मैडम जी, चलें और देख के तुरंत हमसे पला मत जाओ, तुरंत बीच में यहाँ आ जाओ और देख लो, ठीक है? ठीक मैडम, आप जाएं। ठीक है सर। अरे सर जी, अरे सर जी, वो तो जवान बात हमसे बताइस, कहत बा कि पाकिस्तान वाले झंडवा गाड़े आवत हन अपने हिंदुस्तान में। तब यार, लड़े वाला समय आ गया बा। लेकिन बात ऐसन बा सर जी, वो हमें लगा शकुनी काम करत बे, कहूँ यहाँ लाइक ओहर ना जात हो देता का करबा। तो कहो बतिया ना तू। बड़ी मीठ मीठ बतलात रही, अब ऐसे ऐसे सटी जात रही। ई देखा मेहरारू है। हम नहीं सर जी, हम बॉर्डर पे, हम फौजी है, हम ओमे ना रहब। मेहरारू के चक्कर में नाहीं पड़े के बा, धरती माता के सेवा करे के बा, सर जी। पूरा पाकिस्तान साफ करे के बा। ठीक है सर जी। जान लिया। सर जी, चला फिर देखा जाए। औरत के ओथम जिन परा चक्कर में। नहीं सर जी, ऐसे कोनो बात नहीं। हाँ। लेकिन सर जी ने बहुत नीक लागत रहे। अरे ये तो यार, पाकिस्तान रसियन होते हैं, रसियन। हाँ? रसियन। तब हम चले जाए, का होई? नहीं सर जी, हम हिंदुस्तान रहब, हिंदुस्तान जिंदाबाद। हाँ, जिंदाबाद है, जिंदाबाद। जिंदाबाद रहेगा। जिंदाबाद। चला बॉर्डर। पाकिस्तान के चला झंडा उखाड़ के बहाए दे। ठीक बा, अपना झंडा लगाओ। बटालियन, चलो। झंडा। पाकिस्तान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। चल सर, एक तेज गोली नहीं चलाओ। सर, अब एक बार और मारो। अब वो सर,